आने दो हमको शासन में, रसियन बंटवा देंगे राशन में। सैया टूट गइल कमर करे धनिया हो, सैया टूट गइल कमर करे धनिया हो। और का बताई भैया बाबू लोग, आपसे हम्मे मरद बहुत हैंडसम मिला बाटे, बहुत सुंदर सुशील। हाँ, हमार सैया लाखों में एक हैं, लाखों में। अरे हमार जिज्जी, बाहरिया का मुँह के सोचत है हो? मने हमेशा ही घरे रहबू हमार जिज्जी कि कहूँ बाहर घूमे चलबू जिज्जी हो, मैदाने वैदाने? आइयो ललका देखना बनिया, बस तोहरे सबके इंतजार रहा। कब बस यहाँ बैठ के गोरत है कि आवे केहू, ना तो दुअरवा बैठी रहन है कि केहू आवे, केहू आवे। अब आइ गयो दादा, बड़ा नीक करियो, अकेले पड़ गए रहन। तब चलो हमारे जिज्जी खरियनवा में घूम टहरी आई जिज्जी हो। आ चला चला ललका देखना बहिनी, एकदम चला। हमहू तो बस सबरी से इंतजार करत रही कि एकर साथ मिले कहूँ घूमी आई। चल रे, अब काहे खड़ी है, चल। और बताओ हमार करेजा, कैसन है हाल चाल, ठीक बाटे ना? ठीक बाटे हो हाल चाल हमार जानू हो, ठीक बाटे। तुमसे मिलके तो और हमार हाल चाल ठीक होइ जाला। ऐसन बात है, तब तो हम तुमसे रोज मिले करब, तोहर तबीयत हमेशा ठीक रहा करे, खराब कब्बो ना हुए। तू जस मजाक करत है, हाँ, नहीं तो। हम मजाक ना करती हमारे छम्मा के छल्लो, हम सही कहत हई। अब आज तू बहुत खूबसूरत लागत हो, आज बड़ा हैंडसम लागत हो। तुहे देख के फिदा होइ गए जुरते। हाँ, बड़ी नीक हई। का नीक हई? के तू लायक तो नाई हई, हैं? नहीं तो। ई लिपस्टिकिया, ई नथुनिया, ई बिंदिया, ई तोहर कमर करधनिया, ई चुड़ियवा हमार जान लइ लियत बा, जान लइ लियत बा, ये हमार करेजा हो। और बताओ हमार जानू, तू ठीक है ना? मोटकी छुटकारा पावत है कि नाई? आ का कही हमार करेजा, मोटकी हमार एकदम जीव कचा देत है, जीव। अरे जा हमारे जीजी, अरे मोरी मैया हुई, बनवारी भैया का कह दीन दादा, हमरा तो देखे नाई सुझात बा रे मोरे बापा हो। हम तो जानी बनवारी भैया केतना सुतार हैं दादा रे दादा, लेकिन अपने में साथ साथ दूसरे दूसरे बिटिहनी के साथ होलिया मनावत हैं। हाँ रे दादा, तनिको भर ना इनके लाज शरम बाटे, मने दू दू ठी लड़के बच्चे होइ गए हैं ने। हे बनवरिया दहिजरक पूत, उठिन गाड़ी का करत है? हमरे संगैया बहुत बड़ा धोखा करत है बनवरिया दहिजरक पुतऊ है। अरे मोरी मैया हो, हम जानत रहे दहिजरक पुतवा केतना सोझ बाटे, घरा कर बड़ाई करत रहन, हम नाई जानत रहन दादा एतना ई जल्लाहा निकली है, हम नाई जानत रहन दादा एकरे मना में एतना पाप रही रे बाप रे बाप। अरे हमारे जानू, अब का होई? तोहर मेहररुआ आई गे मोटकी धौलखवा जानू, हमें मारी, हमें छोड़ी नाई जानू, हमें बचाई लिया। आ चुप रहा हमार करेजा, हमरे होते तू हाथ लगा दिया रे, ओकर हाथ तोड़ के हाथ में धई देब, हैं। माने हमार एतना सुंदर, हमार सुंदर एतना ब्यूटीफुल रसगुल्ला के मरी है, हैं? हे दहिजरक पुतऊ बनवरिया, तारा बा मुँह चुखा लेब, हाँ, दहिजरक पूत, केतना हमरे साथ धोखा करत रहे बनवरिया, हैं? उही से बियाहवा कइले हो, तो का करे हमसे बियाहवा कइले रे बनवरिया दहिजरक पुतवा? तोर मैया बहिनिया कहत रही, "हमारे बेटवा बड़ा सुतार है, बड़ा सुतार है, हैं? संस्कारी बा, तथा बहुत भीख मंगवा, ये भीख मंगवा रे, हैं? एतना त घटिया पपही वाले काम करत है रे।" अरे जा बड़कनू जा दादा, हम तुहू ऐसन जानत नाई रहन कि हमार बड़कनू ऐसे निकल जइहैं, दूसरे लड़की के साथे रंगरलिया मनइहैं। बाप रे बाप, एतना सुतार जानत रहन, लेकिन आज से डर लागे दादा, हमरो सबके बहुत डर लागे लाग। बाप रे बाप, तू ऐसन मेर करम करत है, बाप रे बाप, तोहर लाज शरम तनिको भर नाई बा, धो धा के पी ले आयो। हई, हई कर भतार काटी, हरी कर भतार काटी हो, हाँ, चुरकैया कवन हो, हैं? एकर दूसर भतार नहीं मिले, हमरे भतार मिला रहा, एकर दहिजरे पुतवा के, भतार काटी के। रह जा, पूरा गाँव के बोलाए थे पंचायत, आज पंचायत होई के रही है, का के करे घर का भतार काटी है, आपन मर्द छोड़ छोड़ यहाँ दूसरे मर्द छकाइया भतार काटो लोग, हैं? अब पकड़ के ये जुल्फिया पिछवा से खींच ले, पूरा पर्दवा उखड़ जाई, हाँ, माई नहीं के भतार काटा। अया बनवरिया दहिजरक पुतऊ, घरा घरा चला, तब तुहे हम बताए तो तोहार हम इज्जतिया उतार लेब, हाँ, दहिजरक पुतऊ छिनरू मेहराऊ, हाँ। मने तब कही हमार दादा कि एकर एतना फोन आवत है, कहाँ ई रोज चल जाता, कहाँ रोज चल जाता, केसे मिले, हाँ? आज अरे ई ललकी देख नहीं, आज ना होती घर ना, तो आज एका हम पकड़ ना पावे दहिजरक पुतवा का, न भगवान भगवती माई लागे उभार के लइके चली जाती।